देखत है भैया, अगर हम घरा से रिसिया चली आए ना तो कौनो भतार काटी देखाई नाई परी। ओसरहा लड़का देखने है, उ सुखवा आवत रहा है, आज ये पतोहे के बात मान के हमसे झगड़ा करिन है। अब देखो, अब चली तो ही नदी में अपन जान दे दियब। ए बड़की अम्मा हे! अच्छा चला भैया, लागत है भगवान हमार जियरा बचाए ली है। केहू ना या कलुआ तो आए। चलो ठीक है, अगर अक्को टोक कह दी कि बड़की अम्मा ना कूदे तो हम नाई कूदब, चली जाब ओकरे संगरी घर है। हाँ आओ कल्लू, आज हम आपन जान हिम दे दियब कूद के। बड़की अम्मा, आपन तो जनवा दे दियब, हमें 10 रुपया दे दे तो भी लागे जाओ आपनी। करे दहिजरक पूत, हम जाए तुम्हारे ते कहा हमें 10 रुपया दियो। तू भगवती माई लेके चली जाती लूट लाट के। बड़की अम्मा, हम तुहर रोके थोड़ी ना जात हई, तू हमें 10 रुपया दे दे तबे मरू, ना तो हम मरे नाई देब तुहे बिना 10 रुपया वाली हवे। देखत हो भैया लोग, ई सोझे नाई कहत हैं, घुमाए कहत बाटे कि ना मराओ हैं, एकरे समझ नाई बाटे ओतना। और कहत है ये कि मरो ना अम्मा, हम तो आ रहन कूद के मरे, ये रुपया लेके थोड़ी ना आ रहन, हम जान देवे आ रहन अपन जान। बड़की अम्मा तब चलो रुपया दे दिया तो वही लागे आयो मरे। अरे बड़की जिज्जी बताओ, तुहे यस करे चाही? तनके तनके बाते में काहे जात रहू जान देवे, यहाँ का बाजी रहा तोहरे घर आए आज? हमरा ना समझ में आवत बा, फिर तोहरे घर कौन झगड़ा होत रहा है? अरे दादा, जैसे हम सुन पाएन तैसे भागत आवत रहन, अब भागी ना पात रहन, धोतिया बझाता है। तो अधिक कलुआ मिल गया, हम कहेन, "जो कलुआ, बड़की अम्मा के बाती में बझाए रहे, तब तक हम आई जाब।" ललका बहिनी, वा घर में हम लौट के जाब नाई, हमार इतना जीव आजित होइ गया है, इतना जीव आजित होइ गया है वा घर में ना कि का बताए तुमसे। वह जवन है झिनकू के बप्पा है, वह पतोह का मानत है ने। घरे खाना खाए ना आई है, काहे के नाई चाही ना, लेकिन काहे के परत बा। जब हम घरे नाई रहब तब अइहे चाय मांग के पिए, खाना मांग के खइहे हैं। जब तक हम दुआरे बैठा रहब तब तक वह घरे नाई देखाए परी है। और चार भैंस आई है, कान बेच डारे हम नाई करबे, वह जवन है सुलासा है, वह नाई जाती भैंसी गोरू किनारे। जिज्जी हमार बात मानो, ठीक है, हम हई बौहरी, लेकिन या बौहरी बात मानो जिज्जी। हो नाई निभात है हमारे जिज्जी, रोज छिया पुआ हुअत है तो गौवा मनेवा देख के आजिज हो गए जिज्जी। हो कितना समझाओ जिज्जी, तुहू नाई समझत हो, वो तो समझती नाई है। तो जिज्जी ये काम कर दियो बाट, अपन अलगे बनावे और खाए। नाई ललका बहिनी नाई, हम अपने में से कुछ दियब नाई, जौन उनका महतारी दादा दे हैं, ओका लइने में जाए अपन बनावे खाए, हम अपन एक तिरिन नाई दियब बहिनी हो। ए तो जिज्जी तू बाटा ना चाहती, रोज रोज हल्ला गिद्दिर हुआ था। कहूँ चार मनई वहर बतुआथिन, कहूँ चार मनई वहर बतुआथिन, ई हंसी हसारत करावे जिज्जी, ठीक है? तू मर कट जावन हो, भाग जात है तो झिनकू भैया गइन है, दू डंडा मार के तब लइके आइन है। ई बताओ जिज्जी, कुल नीक हुए? कहूँ वह चार मनई तमाशा लेथिन तोहार, कहूँ वह चार मनई आए, ते कुल नीक नाई हो जिज्जी हो। अरे हमारे जिज्जी, तोहरे तोहरे बात पूरा गाँव में पाकत है जिज्जी, जैसे भात पाक हुए। ए ललका काकी, भात खाब। भाग दहिजरा पूत, जौने नाम ले ले हाँ, तौने खाए खाए लगाए रहत है। तो इनके घर के बतिया कही थी, जैसे भात पाकत बाटे हैं, इन्हें भात देखात है। अब्बे ललका हम ना रही ना, अब्बे 4 दिन के लिए हम कहूँ चली जाई, 1 हफ्ते के लिए, हमरे घरा वाले इतना सुकून से रहिए, इतना सुकून से रहिए कि का बताई तुम्हें। जाने थोड़ नाई कचा रही अपने घर से, हम बहुत कचाई गए है। अच्छा चलो हमारी जिज्जी घरे चलो, अब आज के बाद है, आज के बाद जिंदगानी में ऐसन गलत कदम उठाओ ना जिज्जी, बताए देत हई। हाँ, का बड़की जिज्जी ही लगे अपने अचरम गठियाई ले। हाँ, ई बात भुलाओ ना, कब्बो केहू झगड़ा लड़ाई से अपन जान देवे कोशिश ना करू जिज्जी। हाँ, अच्छा ई बताओ ललका, तू तो आई गयो है देखे बचावे, लेकिन घरे के एको मनई आइन है, न तो ऊ आई से दलिदरवा के बिटियावा जवन बाटे भतार काटी है, न झिनकुआ आई से निभौरा काटे है, न बनवरिया आई से दहिजरा के पुतवा है। हम कौन मुँह चल जाई ओकरे घर आए, कैसे हम जाई? चाहे जहाँ बाई मिला जाए, मर जाए, लेकिन ओका दहिजरा के पुतवा के कौनो टेंशन नाई है हम्मे, है। अरे हम तब एहनवे से आके ही लुका के बैठा रहन कि हे देखत रहन तोहार नौटंकी, तू करत का है उ। अरे तू पहिले कूदतू तो दन्न से तोहरे ऊपर कूदित। सुनो ललका बहिनी सुनो, ये हमरे ऊपर कूदतिन है तो ना हम दबा के मर जाइत। अरे ऊपर के मतलब ये रहा कि तोहरे सथवा कूदतन, हाँ, और झम से निकाल लाइत तू है। ललका बहिनी, जब से एकरे साथे हमार बियाह भय, ना सुकून से सोएन एक नींद, और ना हमरे अंगुरी में लोहे के मुनरी डालिस है, ना तितली छाहे हम्मा बैठाइस। जाने भगवान, एक कम रहे तो पूरा देवरान जेठान से हम्मे केतना काव काव नाई करवाए बाटे हैं। जब वो चल गए भय तो पतोहन से, पतोहन से हमार कुल गिन्नी करवावत बाटे दहिजरा के पुतवा है। ई सुख से नींद हम्मे कहियो नाई लेवे दीस ललका बहिनी, काल निकलो नक्षत्र में हमार बियाह भय रहा या। भैया, हम केतना सुख के नींद सोई से तनी आपे सब बताई देवन है। अरे, ई जवन हमार शिकायतिया करत है, ई बहुत सबसे कह चुकी है, ठीक बाटे? और चुपचाप मार के चलो घरे, और दुई बात तुही सहि लेवा करा, नमकई लेवा करा। अरे, लड़किया बच्चे हुए, गलती होइ जाता है। तू बिल्कुल एकदम चढ़ी रहा, तू फौजी शासन चाहत हू, ई फौजी शासन ना चल पाई। तो एक बात तुहू जान लो, केहू से दब के हम रहब नाई जानियो। अच्छा चलो हमारी जिज्जी, अब घरे चलो। मम्मी जी सॉरी, अब हमसे ऐसी गलती नहीं होगी। नहीं नहीं, जा हमसे बाजो, खूब हमसे बाजो, हैं? बाजा तू बहुत नीक करा थी। मम्मी मुझसे गलती हो गई, सॉरी तो मांग रही हूँ, बाबू रो रहा है घर पे। हाँ रे मोरी मैया, तू बाबू के रवा के लाई, रवा। हाँ रे मोरी मैया, तू बाबू के रवा का है? अरे चलो चलो जल्दी अपने बाबू के खिलाई, अपने लाला नवा का है। तो भैया बाबू लोग, वैसे जवस में आए के ना हवस नाई खोवल चाही भैया बाबू लोग। हमहू खूब जोश में आयन के जात है मारब, अब जिंदगानी हम मनाई चाही आपन, हैं? हम जनवा आपन दे दियब, लेकिन भैया बाबू दिमाग लगाओ, मर जाब तो नाती पोता के खिलाई, चार दिन का जिंदगी बाटे आए। तो भैया बाबू लोग, आप सब लोग ऐसे ना करियो, ठीक है? बहुत सोच समझ के डिसीजन लिहा। अगर हमार वीडियो अच्छा लागे तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आऊंगी, ठीक है भैया बाबू लोग? अब चली भैया बाबू लोग, हमार नतिया बड़ा रोवत बाटे। हाँ हमारे जिज्जी, चलो दादा, तोहरे बिना हम तो एकदम बेगाना रहन जिज्जी। हाँ, तू कूद के मर गए होते तो हम कैसे बोलित बतवाइत, कैसे गनवा सुनी जिज्जी, बताओ हमारे जिज्जी। हाँ। हाँ बड़की अम्मा, तू मर जातू ना तो हमें के रोज 10 रुपया देत बड़की अम्मा। भग दहिजरा पुतवा, ही नाते हमें बचाए ले है 10 रुपया खातिर।